चली भइया, वोट परत बा, चली वोट छोड़ि आई। अब गजब के प्रत्याशी खड़ा है, एक ठो लंगड़ा बा, और एक ठो कनवा बा, और एक ठो गुंगवा बा। तीन प्रत्याशी है, लेकिन जनता केका जितावत बा, ई ना पता लागत बा। चलत हई, वहीं सब डारत होइहें, और वहीं पूछब केका जिताए जाए, वहीं अब पता लाग जाए। आज लोकसभा 2024 का चुनाव है और तीन प्रत्याशी खड़े हुए हैं मैदान में। एक लंगड़ा है, देखिए ये सामने आपके, ये लंगड़ा प्रत्याशी जिनका चुनाव निशान पहरुआ है। अब देखते हैं ये कितने वोटों से विजयी होते हैं या हारते हैं, ये तो इनका भविष्य ही बताएगा। ये 4 तारीख को आपको पता चलेगी। भाइयों और बहनों, हमहीं को वोट दिहा भइया और हमहीं जितावत जाया। हाँ भाइयों एवं बहनों, ये देखिए दूसरा प्रत्याशी 2024 लोकसभा का, ये कनवा प्रत्याशी, जो है एक आँख के काने हैं और इनका चुनाव निशान ओखली है, ओखली। और जनता किसको चुनती है, ये तो जनता के ऊपर है। भइया और भौजाइयो, वोट हमाका दिहा, हमार चुनाव निशान इहै आ। और यही दिहत जाया मोहर, मारत जाया, जितावत जाया भइया। भइया। भाइयों एवं बहनों, ये हैं तीसरे प्रत्याशी। ये बहरे भी हैं, सुनते भी कम हैं और इनका चुनाव निशान है खटिया। हे भइया बहिनी, हमहिन के जितावत जाया। धन्यवाद। सखी वोट दई आई, मोहर ओखली पे लगाई। चला सखी वोट दई आई, मोहर ओखली पे लगाई। चला सखी वोट दई आई, मोहर पहरुआ पे लगाई। चला सखी वोट दई आई, मोहर मुसरा पे लगाई। अरे भगवती काटू, ये का बा है? अरे भौजी, ये हमार चुनाव चिन्ह पहरुआ हुआ है। अब भौजी, यही पे दिहियो। ये का भगवती काटू, यही पे दिहियो, ये का बा है? अरे हम लंगड़ा प्रत्याशी हुए भौजी। वोट, हाँ, हमार चुनाव चिन्ह हुए। अच्छा नेताजी, यस कहा ना? हाँ भौजी, यही पे दिहू वोटवा हमें। नेताजी, जीत जाबा तू तो हमरी ताईं का करबा? अरे हम जीत जाब ना तो तोहरे घरे चूल्हा न बरे दियब। बतावा, चूल्हा ना बरे देबा तो हमार गेर के धरे भूखन मर जइहैं। अरे भौजी, हम ई ना कहत हई, जब सरकार जीतत है तो राशन भेजवावत है। और भौजी, हम राशन बना बनावा तोरे घरे भेजवाउब। अब खाए के टर्र मार के सोयू। ठीक बा नेताजी, तब तो तोहिन के दियब वोट। भौजी नमस्ते। नमस्ते भैया। भौजी हम कनवा प्रत्याशी। और भौजी यही में दिहियो। अरे भगवती काटू, ये का कहत है? भौजी गलत ना समझा, ये हमार चुनाव निशान है, ओखली। अच्छा नेताजी, अच्छा ये बतावा नेताजी। हाँ बतावा। जीत जाबा तो हमरी ताईं करबा का? हम? हाँ। हम तोरे घर के नल उखरवा दी। बतावा, नल उखरवा देबा तो हमें सन तो प्यासन मर जाबे। अरे भौजी, हमार काहे को मतलब ना रहा, हम सबके घरे घरे टोटी लगवाउब। हाँ, और तब तो ठीक आरओ के पानी मंगवाउब। हाँ, तब तो ठीक बा नेताजी, तब तो तोहिन को वोट दियब। ठीक बा, ठीक। एकदम फिक्स बा वोट। ठीक बा, ठीक बा। भौजी नमस्ते। नमस्ते। भौजी, यही खटियो। अरे भगवती काटू, ये का कहत है? अरे कुछ गलत ना समझा भौजी, कि हमार चुनाव निशान है खटिया। अच्छा नेताजी, यस कहे होते हैं ना? यही खटियो पे वोटवा दिहू। अच्छा, अच्छा नेताजी, ई बतावा, अगर जीत जाबा तो करबा का, ई बताओ। अरे भौजी, तू जानिउ ना अबहीं, हम तोहरे घर के जौन बा बिजली कटवाए दियब। बतावा नेताजी, अब बताओ, लाइट कटवाए देबा तो हमरे सन तो हवा के मारा मर जाब, हवे न, पंखा न चले और हमार मोबाइल उबाइल न चार्ज होई। अरे तू गलत समझत हा भौजी, हम सौर पैनल लगवाए दियब, बिजली के जरूरतिये न रहे, बिल दिए के जरूरत ही ना तोहें। अच्छा। हाँ। तब तो ठीक बा नेताजी, फिक्स बा एकदम। पक्का? हाँ, एकदम पक्का बा। अरे, तब कनऊ वो जौन बा लंगड़ू से हम जीत एकदम फिक्स बा, वोट तुहिन के दिए। चला सखी वोट दे आई, मोहर खटिए पा लगाई। चला सखी वोट दे आई। ई का है भगवती काटू? अरे काथे यही दिहियो? अरे का यही देबे? अरे हम लंगड़ा प्रत्याशी हुई। हाँ। हमार चुनाव चिन्ह पहरुआ हुआ है। अच्छा। और तू दूसर कुछ समझ लियो है? तू ऐसे बोलता है? नहीं, नहीं, हम गलत ना बोलब। अच्छा, ई बतावा, तुहका वोटवा जो दे देबे, हाँ? तो तू काव करबा? अरे, जब तू हम्मा जिताए देबू ना, हाँ। तो चूल्हा न बरे दिए। कहो भगवती काटू, जब चूल्हा न बरे देबा, तो हमरे सब तो खाए बिना मर जाब। नाहीं, नाहीं, खाए बिना ना मरबू। हाँ। जब सरकार जीतत है, हाँ। तो राशन भेजवावत है। अच्छा। और जब हम जीतब ना, हाँ। हम बढ़िया भोजन बनवाए भेजवाउब। ओ, तब तो तुहिन का वोट देबे। हाँ। हाँ भैया, तब तो तुहिन का वोट देबे, बस हमहू तो चाहित है। और खायू और सोयू, हाँ, कर मार के। ठीक बा, बस, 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 हम उहे चाहबे करीत है। हाँ। ठीक बा, अब तुहिन का वोट जाए। ठीक बा, ठीक बा, ठीक बा, लंगड़ा प्रत्याशी। हाँ। बुलायू ना। ए, कनऊ और बहिरू, हम 500 पार होत है, वही का जीती हैं दोनों जने। सबसे दबंग प्रत्याशी है, लंगड़ा प्रत्याशी। जीत के दिखाओ। वही कनवा पे, वही कनवा पे मोहरिया हम मारब, वही कनवा। हमें कनवा प्रत्याशी। अच्छा। आओ, सुना दुल्हन। हाँ। यही दिही। अरे भगवती काटू, का यही देबे हम? अरे यही मतलब मोहरिया यही मारू, हमार चुनाव निशान है यह। ओ। खली। अच्छा, ई तोहर चुनाव निशान हुए? हाँ। अच्छा, ई बतावा, हाँ। अगर हम तोहका जिताए दिहन, हाँ। तो तू करबा का हमरे? हम? हाँ। तोरे घर के नल उखड़वा दे। अरे, नला उखड़वा देबा त हमरे सब पियासे न मरी जाबे? अरे, हमार काहे के मतलब उ ना रहा। हाँ। सबके घरे घरे हाँ। टोटी लगवाओ। हाँ। और आरओ के पानी मंगवाओ। ओ, तब तो भैया तुहिन का वोट दिए लायक बाटे। हाँ, हाँ, ध्यान दे दिए, ध्यान दे दिए। ठीक बाटे, कनवा प्रत्याशी, हाँ। तुहिन का वोट देबे। हाँ, दुल्हन, वोटवा दियो ले। हाँ, ठीक बा। हाँ, ठीक बा, ठीक बा। ए बेटा लंगड़ू, तू का जीतबा? 350 पार जात है। वक्त बताए, वक्त। हाँ, वक्त बताए, वक्त। इंतजार करा, वक्त। देखा? 4 तारीख। देखा, वखलिन में कूटा जाए। 4 तारीख। अरे दुल्हन, नमस्ते। नमस्ते। यही खटियो। अरे भगवती काटू, का यही खटियो देबे? अरे वोट यही खटियो दिहू। हम तो कहीं का दिए कहा। कि हमार चुनाव निशान है। अच्छा, ये हुए तार चुनाव निशान? हाँ, चुनाव निशान खटिया और यही दिहू। अरे का यही देबे? वोटवा दिहू। हाँ, तू ऐसे ना कह पात है कि वोटवा यही दिहू। हाँ, हाँ, वोटवा, हाँ। वोटवा। अच्छा, ये बतावा, अगर हम तुका जिताए दिहन, तो तू करबा का? आय? अगर हम तुका वोट दइके जिताए दिहन, तो तू करबा का हमरे ताई? कुछ उखाड़ब ना। अरे भगवती काटा, बहिर बाटे का? काव कहत या तू? बहुत नीक लागत है यार, बस और कुछ ना है। अरे वोटवा दिहू। ठीक बाटे बहिरू, तुहिन का देबे वोटवा, तुहिन का देबे। अब सुना। हाँ। जो हम्मे वोट देबू ना, हाँ। तो तोहरे घर का हम बिजली कटवा दियब। अरे भगवती काटू, बिजुलिया कटवाए देबा त हमार गेदहरवे कुल गर्मी से मरी जाई, हम गर्मी से मरी जाबे। अरे हम वो मेर ना कहत है। हाँ, तब कौनी मेर कहत है? हम तोहरे घर का बिजली कटवाई के हाँ। और पैनल बोर्ड बैठवाई दिया। 24 घंटा बिजली रहे तोहरे खिया, बिजली न कटे ना, बिजली के तुहे जौन बा, बिल जमा करे पड़े। अरे, तब तो बहुत बढ़िया बात है। तब तो ठीक बाटे बहिरू प्रत्याशी, हम तुहिन का वोट देबे। का वोट देबू? अरे, ई भगवती काटा सुनते ना। तुहिन का वोटवा देबे, तुहिन का। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, हमरे मोहरिया मारे। हाँ, हाँ, तुहिन पर मोहरिया मारब। ठीक बा, ठीक। ठीक बा, चल सही। ठीक बा, जा। हम 250 के पार जात हई। अब ये लंगड़ू और ये कनऊ का हमसे जीत लेइहैं हो? चुनाव हम जीतब, हम। वोट पटवा, वोट डारी आई। ई का हो? अरे भैया, यही डार्या। हाँ। अरे यार राजू, हमें कहूँ सुराखत ना देखात भाई, हमें कैसे डाल? अरे, ई ना कहा थे हम। हमार चुनाव चिन्ह हुए पहरुआ। अच्छा। और हम लंगड़ा प्रत्याशी होई। अच्छा, लंगड़ा प्रत्याशी तुहिन हुआ? हाँ भैया, हम ही होई। हम खैर प्रचार चलत रहा, सुनत रहे, लेकिन देखे ना रहे। हाँ भैया, लंगड़ा प्रत्याशी हम ही होई बाबू। अच्छा, ई बताओ लंगड़ा प्रत्याशी। हाँ। अब जीत जावा भैया तो तू करबा का? अरे, हाँ? हम जीत जाब ना, तो तोहरे घरे चूल्हन बरे। अरे राजू, चूल्हन बरे देबा तो हमें सब खा गई है। अरे, ई मतलब ना है ना। हाँ। जब सरकार जीतत है, हाँ, हाँ। तो राशन भेजवावत है। हाँ, तो राशन भेजवावत बा। तो हम ना, हाँ। बना बनावा राशन भेजाओ घरे। अच्छा। हाँ, और खाया और टर मार के सोया। बहुत सही प्रत्याशी है भाई, लंगड़ा प्रत्याशी। एकर मान के तोहार वोट एकदम पक्का बा। बहुत सही। हाँ। बहुत सही। और जान ला, खाए पिए के बाद सोया टर मार के अब। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा। वोट तुहिन के दियो। हाँ, जिताया भैया, जिताया। वो सब का जीते हैं? कनऊ और बहिरू। ए, जीतब तो हम जीतब। के देखी। जय राम दादा। जय राम, जय राम। दादा। हाँ। यही में दिहा। अब मारब झापड़ मुँह मरबा। अरे दादा, गुस्सा ना। हाँ। हम कनवा प्रत्याशी होई। अच्छा, अच्छा। और हमारी चुनाव निशान है ओखली। अच्छा, अच्छा, तो तू ही हुआ कनवा प्रत्याशी? हाँ दादा, हाँ। हाँ, सुने रहन है। हाँ दादा। अच्छा, ई बतावा कनवा प्रत्याशी, हाँ। भैया, हाँ। अगर तू जीत जाबा तो का करबा? हम? हाँ। तोहरे सोन के घर के नल उखड़वा दी। अरे यार, बहुत बड़ा हाथ नेता है, नल उखड़वा देबा तो पानी वानी कैसे पी जाए? दादा, हमार कहे के मतलब ना रहा। हाँ। सबके घरे घरे हाँ, हाँ। टोटी लगवाओ। अच्छा। और वहाँ आरओ के पानी मंगवाओ। ओ, तब तो बहुत अच्छा प्रत्याशी है यार। अब पानी हम बहुत पी थी। हाँ दादा, तो वोट जान ले, तोहार एकदम फिक्स बा। हाँ दादा, जिता दे दादा। बिल्कुल, बिल्कुल, एकदम तोहन वोट दियब। हाँ दादा, जिता दे। ठीक बा। ओखली दादा, ओखली। हाँ, हाँ, जान गए भैया, जान गए। जात है अब। हाँ दादा। अरे बेटा लंगड़ू, 350 के पार। ए, ये पहरुआ ना, गड़िया में डाल दिए, खचाखच। 500 के पार। 350 पार। जितबा न जाओ, ओखली जीते, ओखली। चली देखी, दो प्रत्याशी से मिल गए, अबहीं ये प्रत्याशी ना मिला। जय राम, जय राम। हे दादा, हाँ। यही खटियो दिहा। मार बस, अरे मुँह मरबा। कौनो सारे हम मेहरारू होई। तू काहे मारे दौड़त है? अरे जौन कहते खटियो दिया। ई हमार चुनाव निशान है, हम बहिरा प्रत्याशी होई, बहिरा। अच्छा, अच्छा, बहिरा प्रत्याशी हुआ, ई तोहार मतलब चुनाव चिन्ह हुए। हाँ, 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 हमार चुनाव निशान खटिया, खटिया। अब यही दादा दिहा वोटवा। फिर कहत बा यही दिहा। अरे, यही मोहरिया मारा। मोहरिया मारब ना? हाँ, तो ठीक बा, मोहर मार दियब। अच्छा, ई बतावा, बहिरा प्रत्याशी, कि जौन बा जीत जाबा, त तू काव काव करबा? कहाँ उखाड़ब काव? साले बहिर सड़क का नहीं का करे, चुनाव खड़ा हो जाते। काव कहत है? अरे कहत हई ना, अगर तू जीत जाबा त काव काव करबा जनता ताई? अच्छा। हाँ। हम काव करब? हाँ। अच्छा, तो ये का तू पूछत है? अरे यार, सिलवा तू तो जू ले लिया था, नंबर खड़ा होता। हम दादा जब जीत जाब ना, हाँ? तो तोहरे घर का बिजली कटवाए दियब। बिजली कटवा देबा? बहिर सनक का प्रत्याशी कटवा देबा बिजली? बतावा, हमरे सब मर न जाब गर्मी में, इतना गर्मी होत बा। तू बुरा मानत है, गलत न समझा। हाँ। हम तोहरे छत पर पैनल बैठवा दियब। अच्छा। और 24 घंटा बिजली रहे। हाँ। और बिजली के बिल तोहे दिए के न पड़े। बहुत सही, बहुत सही। यह गर्मी में चाहे जस पंखा कूलर लगाए सोवा, धड़े धड़, धड़े धड़, कोई दिक्कत नहीं कि बिजली हमार कट जाए तो हम जागे। वाह भाई, बहिरा प्रत्याशी, प्रत्याशी तो बहुत गजब का बा, खाली सार सुनबे नाहीं करत। बहुत सही काम किया, गर्मी बहुत तेज चलती बा। एक काम करा भैया, पैनल बैठवा जा, वोट तोहार जाना एकदम पक्का बा। अब चलते ही हम वोट तुहन के दियब। काहे मारे दौड़त है? अरे यार, कहा था ये वोटवा तोहार पक्का है या पक्का? हम पक्का पहले न बनवाए हैं। अरे दादा, सारा एक तो प्रत्याशी साले तीन ठो तीन में रहे, एक तो साला लंगड़ा मिल गया, फिर साला काना मिल गया, अभी साला बहरा मिल गया, दिमाग खराब है क्या? अब हमें जाइन पड़े ना, सार दिमाग को खराब कर दे। अच्छा भैया, टाइम के दिया, टाइम के दिया। हाँ दादा। हाँ, अरे हमार दादा, जरूर, जरूर। अरे, लंगड़ू कनऊ। हाँ। अरे, 250 पार, 250 पार। हम जीतब हम। भैया, का बात भाई? कहात बा 250 पार, चल देखी। हमरे आगे तोरे सब का टिकलिया बा हो। आराम से चल, आराम से। यह पहरुआ पेल दिया। जीत जा हमरे साथ। ई का करत है बे? 350 पार। का? 350 पार। अच्छा, 350 से हार होए इनके। पार, पार। सारे कनवा न फाड़ डाला हमार। एकदम बहिर बाबू, हम बताई तुम्हें साफ साफ। हाँ। 500 पार। अच्छा, ई आम खाबा तू? आम ना कहा थे, 500 पार, 500 पार। अच्छा। हाँ। अच्छा, चाट के पार? नहीं यार, 500 पार, 500 पार। अच्छा। हाँ। 500 पार। हाँ। ले घपाघप। तो हम जीतब। ले घपाघप, ले घपाघप। हम जीत के दिखाएं तो। अरे जा। जा, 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 फिर देख लिया। हाँ, जा। अब की हमार सरकार बने तो बने। हाँ, हाँ, जा। तो पता लागी।